संसार मा हम तो ई सोचित है कि मोबाइल जे बनावा होई, तो ऊ परेशान होई, कहत हैं कि मैं बना कर तुझे खुद परेशान हूँ, तुझको दुनिया में लाना गजब हो गया। ई मोबाइल जौन है, सुनो, एहमा बड़ा कुछ करिश्मा है कि लड़ गई सास पतोहू भारी किहिन बवाल हो, मोबाइल जीव के काल होई गवा। का भा? कि एक दिन हम जात रहे रस्ता में, ऐसे मोबाइलिया लगाए, कहा, "अब हमें जहर खाए पड़ी, अब हमें लागत है कि अब हमार अंतिम दिन आएगा, तो अइबे न करबो। अपन भोगो हुए राजा।" हियाँ सास नंद मेरे छाती पे चढ़ी है। हाँ, भूजे डालती हैं, 3 दिन होइगा खावा नाहीं, हम ही तो जानी थे जौन हमरे ऊपर बीतत है। हाँ, तू अपन ये कहो, और खाई तो आ जाई तो खा लाई तो। कि तो जान मार खा ले, पूरे ले तेरे कट जा बनाए वो तो। बस बहुत हो चुका, बहुत बूझा। बड़ी कट है, अब जल्दी चला। ठीक है, ठीक है, 1 महीना हम तोहार इंतजार और करे से। हम 1 महीना में ना आई बस, तो हमार देखो, हम कहूँ जान मार खा ले, नहीं फांसी लगा ले, हम ना सही पाए भी धक्का, ये दादा, मैं भूजिया, मेरे छाती पीपर हो गई। हाँ, ठीक है, 1 महीना तोहार इंतजार करे से। चला आयो। ई हाल है भैया, हम कहा बताओ हाल। और ना हुआ मने नहीं, सिवनवा में खड़ा हो गन कि किया कोई काम। तो मोबाइल ई चीज।